का बताई दी, बताओ, सबके धान लाग गए है अरोसे परोसे, हमरे धान नाई लाग है। अब कवन कवन चीज हेरी बताओ, मजूर हेरी कि हमरे तो इंजनवो नाई है, इंजन हेरी। बताओ, सब छगड़ी बकरी खेते मा चरत ही। बताओ, काव काव, आधा पानी भरा है, आधा पानी हइये नाई, हम तो बहुत परेशान है यही साइड। अब तो जाई सोची थे इंजनवै कही देई कि पहले मजूरवै कही। जाई थे पहले इंजन कही कोही के देखी का रेट चलत है। आका आज लगवाए, काल लगवाए, तब भाई दम ले भाई। आई थे कही के देखी। ये इंजन में फायदा बहुत मिल गया है। कराब अब इंजन में एक और लाइब, साइकिल छोड़ब, अब मोटरसाइकिल लियब हम बुलेट। अच्छा। अब वही पे चलब, अब गाँव भरे में जमाइब। और लाओ छाई ली थोड़ा यही थी ना, इंजन में फायदा बहुत मिल गया है। अब मोटरसाइकिल खरीदे बिना मानब ना हम। छाई ली बैठा। का बताई दी, दौड़त दौड़त परेशान होइ गए, कौनो काम तो हमार होता ही नाई है। चली देखी जो इंजन वाले मिल जाई। हे इंजन वाले भैया। और का हाल भाई? जय राम। जय राम, जय राम। का हाल ही? हाल तो ठीक है, आपन बताऊ। तो तोहरे घर हम जात हन, भले का हुई मिल गयो, हम तो दौड़त दौड़त जूस पिला दो। परेशान भई। परेशान। मौसम्बी का। और धान वान लगायो? हमार धान अग्गी लगता है, जनता है हो। बताओ, हमार धनवा न लागी? नहीं। काहे लागे? हैं? तो तू आपन इंजन बांधो, खेत भरो हमार। हमार इंजनवा जापान का बा रहा। अरे मंगाई। हाँ, काल है, आज, ये काल है तो हाँ, काल ही, ये बताओ का रेट चलत है? 300 चलत है, लेकिन तोहरे खातिर 250 लगा भाई, यही तो तोहरे लगा दौड़े आए हैं। हाँ, हाँ। तो यह का बताओ, हमार काल इंजन को सुनो, हाँ, हाँ। सवेरे 5 बजे खेत में चलाई दियो। 5 बजे चलाई जाबे। तो हम मजूर कहे आई थे ठेकान कहीं। हाँ, ठेकान। अरे, अरवसे परवसे सबका ही लाग गवा। हाँ, हाँ। अब बताओ, हमार धान ही ना आइला। अरे, देखो, तू 10 दिन पहिले लगइबो, हम 10 दिन बाद में लगइबे, कटिया तो सबके कटावा। उ तो ठीक है, लेकिन अरवसी परवसी बोली मारत हैं, इनके धनवा ना लाग है। ठीक है, काल और सब जतरी छगड़ी बकरी हैं, तब वही में कुदाए ही, बताओ कौन फायदा है, हमार धान ना लागे? लागे। हैं? लागे। तो ठीक है, हम मजूर कहे आई थे फिर। हाँ, ठीक है, जाओ तो एकदम पक्का रखे हो? हाँ, हाँ, पक्का है। कौन दिक्कत? कौनो दिक्कत ये बताओ, नहीं है। पाइप वाइप धरिया हो? पाइप? हाँ। पाइपिया तो हमार जहाँ इंजन चलता है, वहाँ रहता ही है। हाँ। हाँ, 100 फुट पाइप फ्री रहे तोरे खातिर। वाह, तरे तो चाही बोरेंगे, तरे बिछाई दे भाई। हाँ, गाँव घर के वो 50 फुट आउ ले लेबो तो कोनो बात बस, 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 ठीक है, ठीक है। हमहू जात रहे हैं, हाँ। चली घर, चली देखी जनवा तो। हाँ, तो उसको मेंटेन रखियो, हाँ, हम सवेरे 5 बजे हमें द्वारे लेके आई जाए। हम बहुत दूर दूर तक इंजनवा भरे ले जाई थे। ठीक है भैया, जय राम। जय राम भाई। सैया टूट गइल कमर कर धनिया मा, सैया टूट गइल कमर कर धनिया मा। ओ सैया टूट गइल कमर कर धनिया मा। का बताई, अब की अग्गी धनो लगाए ना, लागत है अब की कोई मुर्गा उर्गा फंसे वंसे ना, का दो हमें लागत है। अब की बहुत अगवानी लगाए लेनो धान वान, अब की कोई देखा देखा नहीं है। तो अब की जे आए हैं, जेकर रपटबो करबे, ये चाहिए जा। आए, अब की देखी तो अब की जाहे जे, ये जे इनका रपटा जे चाहिए। हाँ। ठेकेदार, जय राम। जय राम भैया, जय राम। का हाल? बढ़िया है, ठीक है? बढ़िया है। ये बताओ, हमार धान न लागे? अरे, काहे न लागे? है तो हम अंजादित है। हैं? काहे न लागे? बताओ, सबके धान लाग गा, हमरे खेत में छगड़ी बकरी चरत ही। तो कई बीघा है? हैं? कई बीघा? कहाँ कुल 7 बीघा है। 7 बीघा। हाँ। तो 1500 रुपया बीघा चलत है। अरे, कुछ कम लगाई लो, घर वाले कह दियो। तू तो 10-5 कम दे दियो, और तू तो ऐसे दाम पर है कि प्यासे बैठा हो, क्या हुआ, गप्प से लूट ले। अरे, जान से कहे बरखा लागे, कुछ है वही नहीं। अरे, हाँ, लेकिन हम ही मिलन है। अरे, तो जाओ ना, तो ये हो। तो काल पक्का है? काल लगाई दिया। सुनाओ, हम इंजन का यहाँ आया है सवेरे 5 बजे का। हाँ, हाँ। और तू 6 बजे मजूर गप्प से कुदाई दू, तुम तक कंडई। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। और दिक्कत होई तो वहीं बताई दियो। नहीं, हमें तो कोनो दिक्कत नहीं है, तोहरे वाला पक्का जानियो। हाँ। हाँ। पानी वानी पिए गई? हाँ। पानी भाई हम बहुत लंबा लीत है। अरे बताओ, धनमा तो लगोहिन का है। अरे चार चार समोसा ले भाई। हाँ। और कम से कम 10 किलो मिठाई ले भाई, हमार बहुत खात है ना। हाँ। हाँ। तो एक ठो टिकिया और बोतल वाला ठंडा, चार बोतल ठंडा तो ये चाहिए। हमार ठेकवा का 3000 रुपया बीघा परे। अरे नाही, ओमा 10-5 कम दे। जाने नहीं, हम खवाए तो देबै, अरे हम तो ठेका में से पैसा काट लेबे यार, तो ठेका का मतलब का है? हमार खेते में यहाँ पानी मजूर पिए हैं ना, बिसलेरी वाला पानी लेहो तो पिए हैं। अंजनवा न पिए हैं? हाँ, अंजन के पानी में नाहीं पिए था। हाँ। हाँ। तो नियम पहल चक्कर सुना है के लिए तो धान जौन में कहबो जौन में लागे भाई। हाँ। हाँ। तो मतलब सब वैरायटी लगाई ले हैं? सब वैरायटी, 4 अंगुर, 2 अंगुर, 1 बित्ता, 1 हाथ पर। मुठवा हाथ। हाँ, जौन मन कहे। तो हम 2 अंगुर वाला रखो। तो ठीक। अरे, तो पैसा दिया भाई, तो नीक लगवाई। ठीक, ठीक। तो ठीक है, हम जाइत है अंजन कहाँ है। हाँ। और सुबह 7 बजे पक्का रखियो, कहूँ जाए ना फिर। ठीक, ठीक। ठीक है, ठीक भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। चली भैया, कौनो में से धनवा लाग जाए, सबका लाग गा है, हमरे बचा है। 1000-1500 जवन लिहाई तो हम सब देबै, कौनो में गज तो आपन है। का बताई, धान तो हरियाई गा रहा, धान में पानी दिए वाला होइगा, झुरात है वहाँ बिच्चे बिच्चे में, जानो किरवा लाग है का, पानी लगाए के दवाई फेंक देई, नहीं धान तो हरियाई गा रहा, बिच्चे बिच्चा काटत हैं। चली देखी कोई इंजन वाले का जो मिल जाए तो बताई, काल से पानी लगाई, दवाई बोई एमहन। और का, चली देखी इंजन वाले का मिल जाए। ये देखी, या घूमत तो है, यहाँ हो। काका, पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। ये धान भरई रहा। धनवा भरे के रहा? तो धनवा तो हम भरिन दिया भाई। तो सबेरवे मान जो मान किरवा लाग हैं, काटे डालत हैं। अब बताई, उनहू के सबेरवे खाही भरे हैं कि तो काका से बताई दी। बताई दे तो। हाँ? हम सबेरे के दूसरे जन के हाँ ही भरे हैं। दुल्हन भाई के। हाँ ही भरे हो? हाँ, हाँ। ए तो किरवा लाग, सही बतावत हूँ, किरवा लाग नहीं, धनवा हम सब काटे गिराए। अरे काका, घर का ही बात रही, तो हार ना भरते हैं। अच्छा, बताओ, का रेट लगाए हो सिचौनिया? सिचौनिया हम 300 सबसे लिया रहेन। हाँ। तो 250 हम उनसे लिहन ना। अब तू घर के रहो, हम जब उनका ना भरे के होते तो हम तुसे 200 लेते हैं। चलो, 300 दिए, काल लगाओ बताई। हाँ। हाँ, जुराब है। काल, हाँ, चलो, 200 ज्यादा कि 300। हाँ, काका, ठीक है, काल तोहरे में हम लइबे। कई बजे लावे के? सबेरे में सबेरे लाओ, वही खेतवा में बांध दियो। दक्षिणा वाले में है ना? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ले आइबे। लड़की के दक्षिण? हाँ, हाँ, ठीक है, लेकिन 300 लेबे काका। लाई लिहो 300 पोर पार। हाँ, तो के बाद में यह हुआ करो। नहीं, हाँ। 300 ले लियो, चलो। ठीक है, कौनो हाँ, जाइत है सब। ठीक है, जाओ, हमहू चली काम, इंजन उंजन देख ली। हाँ, देख लियो, सबेरन बांध दियो। ठीक। लियो काका, बंधिगा है, अब चलवाई दी बस। हाँ, बंधिगवा की ही। हाँ, हाँ। अब तू हैंडल मार के ऐसे खोल दियो, वैसे चलाई दियो। यहाँ खेतवा भराओ। हाँ। काका, तनी हम बियड़वा तो हाल लिया, बेरन बचिगा है तब। तो बियड़वा लाई लिहो। भाव ताव तो करबे न करबो, बिहाड़े में है ना हमसे कौन। ना, तुमसे भाव ताव ना करब, लाई लिहो बियाड़। हाँ, ठीक है। तो भराओ, लेके उजुरवाई लिहो बियाड़। मजूरवा आइबे करी हैं उनके वाले में हैं, तो हम उजुरवाई लेबै। और हम जाइत है बाजार। हाँ, ठीक है, जाओ, और तू भराओ बा। बताई, फोन कर दे, जब चलबै। हाँ, टेम ओम तू देख लियो, चलाई दियो। ठीक है, तो हियाँ रही, नहीं कौनो उठाए ले जाए। हाँ, बताई देई, बताओ, 11 बजत है, यहाँ का सारे इंजन कहाँ ना साहब, रावा नहीं, इंजन पता नहीं कब आए, हमारे तो ठेकेदरवा हमरे ऊपर गरमात है, आवा है। भैया, अरे इंजनवा बांधेउ नाही, हाँ। इंजनवा बांधेउ नाही, 11 बजत है, कै बजे इंजनवा से 5 बजे हमार 4 बजे बदान रही। इंजनवा स्टार्ट करें घरा, पिस्टनवा उड़ा, पिस्टनवा नाही उड़ा, अपने काका वाले में इंजनवा चलत है। हाँ। हाँ। हाँ, हाँ। हमार एडवांस दियो, एडवांस दियो। रुको पहले। हमार एडवांस दियो। तोहरे जाति विदेशी मजूर हमार। अब बताओ ठेकेदरवा हमका डांटत है, एकर जिम्मेदार के होई? सुनो, हमार जब मन के तब भरब खेत, और ज्यादा करबो तो एडवांसो ना देब, खेतो ना भरब। अरे बाप रे! का उठाई पटकब यही सन किया पहिन और गिरबो भाग के से, जैसे खपड़िया ना इतराती, वैसे ही फाट जाबो। भाई या तारी। अरे दादा। तुम्हें दादा खेतो नहीं। अरे दादा। तोने दादा खेतो नहीं सींचो। वह के बाद ना बतावा तू। बाद में तू बतावा था। हाँ? कि सींचियो खेत कि न सींचियो? सुन लियो, सुन लियो, सुन लियो। हाँ। यहाँ ईंटा उठाए के और तोहार खोपड़ी फोड़ डारब। आज तो तुका छोड़े देइत है, लेकिन आइंदा ऐसी गलती न किहो। सुन लियो, ये ऐसी गलती दोबारा न करियो। बताओ, आधा खेत हो जाती, ठेकेदार अब्बे आउते हुई, कहा अब्बे हिये ठेकेदार आई जाए। अब तुका बिना मारे गाँव से जाए ना दे। जाओ, जाओ। जाओ, जौन करे के तो कर लिहो। बहुत गलत करे। मिल ले पर जाके काको से, काका देखी, किंतु काका बताओ ना रहे क्या के धान लागे। काका बताए ना, काका कहे कि जा उनका ही ना भरे, पैसा ज्यादा दे दे, तू मार के बहुत गलत करे, तो खेतौ ना भरो, पैसवो ना देबो, जा। जाओ, जाइथे अभी काका से मिलबै।